आज एका पूरा किताब हमें खत्म करे के बाटे। 10 किताब है, 15 दिन में पूरा पूरा हमें पढ़ के खत्म करे के है। ए नानी, पढ़े का तुहका के कहिसी? अरे दादा रे, हमार महतारी आइ के देख ली किताब तो वो और जरी के सुलुक के राख होई जाई। वही झड़ुइया लइके तुम्हें झड़ुइये झाड़ू मारब कि तो भीतरे से लइके बाहर तक पूरा बहार डारो। पढ़ाई लिखे चली है, कलेक्टर बनी है, कलेक्टर। ए अम्मा, किताब में झाड़ू ना मारो अम्मा, विद्या हुए। करी हम विद्या हुए तो बहारो टहारो और चौका बर्तन करो, ज्यादा कलेक्टराइन बने के काम नाई है। ए अम्मा, भाई सबेरवा तो हम बहार टहार दिहन है, चौका बर्तन कुल कई दिहन है, अब थोड़े देर पढ़ लिए दियो। लागत है तो ऐसे मनबे ना, तो कही झाड़ुए झाड़ू झोरे का परी। अच्छा अम्मा, मारो ना, लाओ झाड़ू, हम झाड़ू लगाए दीत है। ना लगाए दियो, कुल काम कई के बनावे के तैयारी करो। अब किताब लाओ हमरे लगे। ए अम्मा, किताब न ले, लाओ अच्छा हम झाड़ू पोछा सब कुछ कई दीत बाटे। ए अम्मा, रहे दे, किताब न ले, किताब लइके का करिहें, जब उन्हें छुट्टी न मिली पढ़े का तो कैसे बन जइहें कलेक्टराइन? कलेक्टराइन तो हम ही बनबे अम्मा हो। आइ गए हमार बिटिया, हमार पुतवा, तुहें आज से हम ही मास्टर लगाए के ट्यूशन कई दीत बाटे। अब बढ़िया से पढ़ो, कलेक्टराइन बने के है तुहें, कलेक्टराइन, ठीक है? अपन सपना पूरा करो, आईएएस ऑफिसर बन जाओ, आईएएस ऑफिसर। अरे अम्मा, देखियो काहे नाही, हमरे ऊपर इतना पैसा लगावत बाटू, ट्यूशन पढ़ावत हो तो काहे ना कलेक्टराइन बन के देखाई? तू झाड़ू लइके पूरा बहार टहार के पूरा काम धंधा घर के करो। चल बिटिया, ते चल ट्यूशन वाले मास्टर से बात कइ लियो, कह दिया आज से तोका ट्यूशन पढ़ाए दिया करें। हाँ अम्मा, हमका ई ट्यूशन कराए दियो, हम तुमका बहुत अच्छे से कलेक्टराइन बन के दिखउबे। एक्को मिनट का हमार अम्मा ई पढ़े छुट्टी नाई दे दिए थी कि एक्को मिनट हमें पढ़े दिए। पप्पा हमार हुआँ दिल्ली में बैठा है, हियाँ होते तो हमार साथ देते। कैसे कही हम आपन दुखड़ा भला? चलो, दिन में काम कई लेवा करी और रात कही लालटेन वालटेन जलाई के बत्ती और पढ़ लेवा करब। नाई लाइट वाइट आई जाई तो बाहर खंभा के पास जाई के पढ़ लेवा करब। चली, झाड़ू वाड़ू लगाए ली और किताब देई धई के लुकुआए, नाई तो कहूँ हमरे अम्मा देख ली तो फार फूर डारी, ओकर कौनो भरोसा नाई है। आखिर सौतेल महतारी सौतेलिन हुअत है, आपन हुअत तो कुछ समझबो करत। ई मेर कौनो मेर जिंदगी हमें गुजारे के बाटे, सोचित बा पढ़ लिख के कुछ बन जाई। हमरे महतारी के सपना रहा कि हमार बिटिया कलेक्टराइन बने। अपने महतारी के सपना पूर कइ लिए, हमका बड़ी खुशी मिली। के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहर। के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहर। अम्मा मोरी होती तो अच्छा बर ढूंढती, सौतिन का रिस दुआ हो, बिना माई के नैहर। सौतिन का रिस दुआ हो, बिना माई के नैहर। के करिहैं हमरा दुलार हो, बिना माई के नैहर। चलो, झाड़ू वाड़ू होई के जाई, सब खाए पिए जौन है, बर्तन वर्तन माज दी, ओकरे बाद खाना चढ़ाए दी हुए लागे। मास्टर साहब, ठीक से ट्यूशन पढ़ायो। ई बताओ, हमार बिटिया कलेक्टराइन बन जाई कि ना बनी? हाँ, क्यों नहीं बन जाएगी? आखिर जब मेहनत से पढ़ेगी तो क्यों नहीं बनेगी? हम इंसान ही तो सब कुछ बनते हैं, कोई जानवर थोड़ो ना बनता है। बस मास्टर साहब, अच्छे से पढ़ाई दियो, हमरे बिटिया का कलेक्टराइन बने के चाही। हाँ, फीस चाहे जितनी लागे, हम दिए का तैयार हन। जाएगी, बन जाएगी, परेशान मत होइए। रोज मेहनत करेगी तो बेटी आपकी कलेक्टराइन जरूर बनेगी। यही ताई जाई थे बैठ के माजब, तौने जौन जौन इनके ट्यूशन वाले मास्टर पढ़इहैं, तवन सुनत रहब। आखिर हमार अम्मा पढ़े तो टेम दिए ही ना, कम से कम सुना करबे यहीं बैठ के। चलो पढ़ो बेटी, जितना जितना समझाया है समझ गई ना ठीक से? हाँ सर, कुछ और पूछे के रहा, एक क्वेश्चन और समझ में नाई आवत है। हाँ पूछो, इसीलिए तो मैं बैठा हूँ। जवन जवन ना आवे सब पूछत रहो बिटिया, सब पूछत रहो। अरे चुपाई मरबो, हमका पढ़ाई देबो? तुमका यही ठाइर बर्तन माजे का मिला रहा। अरे मरी मैया, महतरियवा हमार देख लई गए। उठी जाओ चुप्पे ना, एब्बे बतइबे। आई है हियाँ बैठ के हमरे बिटिया जवन पढ़ी वका सुने खरती बैठी है। हम कुल जानी थे, तू बहुत होशियार बनत हियो। कलेक्टराइन तो तुहका हम बने न दियबे। पढ़े नाई लिखे दियब तुहका, घर के काम धंधा करो। पैदा होते अपन महतारी खाए लीन, हमरे जो के जंजाल छोड़ के चली गईन। लागत है हमका हियाँ बैठ के सुने न दी। मुझको लगता है सौतेली महतारी है इनकी। ए मास्टर साहब, हमका पढ़ाओ तू, उनके बातन पर ध्यान न दियो। उठ के जात हुई ठइया से कि बताई? जाइत है अम्मा, जाइत है। माफ करना बहन जी, एक बात पूछनी थी, आपकी बेटी है? ए मास्टर साहब, का बताई हम आपका, हमार तो ये घरे आए के किस्मत फूट गए। ये घरे आए तो ये छोट के रही, सौतेल महतारी इनके बन गए हम। बचपने मा इनके महतारी मरि गइन, तो फिर इनके बाप ही दूसर बियाह हमसे कइ लिहिन। बताओ, घर मा इतना काम धंधा रहत है, हमार बिटिया ही ठहरा बैठ के पढ़त ही, यही लइके आई है बर्तन माजे, तो डिस्टर्ब ना होई? तो आपकी ये बेटी भी स्कूल जाती है? हाँ मास्टर साहब, जात तो ही। सौतेली बिटिया हमार हुआ मास्टर साहब, दुनिया के फीस फास लागत बा, ट्यूशन के फीस लागत बा, अपने बिटिया के लगाई कि इनके महे लगाई? बड़ी हुअत बाटी, बियह बाह दियब कहूँ। ज्यादा थोड़ो इनका पढ़ावे के बाटे, कौनी तरह इनका से पाल दीन बा, पाल पोस के इतनी बड़ी कई दिहन। महतरिया इनके बचपने में मरि गए, दूसर महतारी आखिर केतना करी? फिर हमरो तो लड़िका बच्चा है, अपने बिटिया खरती तो हमें कुछ करे के है। आओ तू, कि ठैने अबहियो खड़ी रहबो? जाइत है अम्मा, जाइत है। मास्टर साहब, आप पढ़ावा जाए, पहर ध्यान न दिया जाए, तो काम है हर घर का। खोपड़ी पर बैठी टकर टकर कर रही हैं और कह रही हैं पढ़ाओ। अब कहो मास्टर साहब, कुछ कहो का? अरे नहीं नहीं, हम कहाँ कहेंगे कुछ। अच्छा मास्टर साहब, महू चलित है, आराम आराम कइ ले, आप अच्छे से पढ़ाओ, नाहीं डिस्टर्ब हुआ जाई। मैं बैठे बैठे बार बार बोल दीत है बीचे में, टोके टाके नाहीं चाही। तो भला महारानी गई तो छुट्टी तो मिला। हे भगवान, कितना भेदभाव करती है अपनी बेटी में और सौतेली बेटी में। काश मैं भी कोई हेल्प कर पाता इस बेटी के लिए। अरे मास्टर साहब, हमरे किताबी के ओर ताको, बताओ ई काव लिखा बा, काव हुआ है, हमरे समझ में नाहीं आवत है। हाँ, किताब मुझे दो, मैं समझाता हूँ। चलो, हमरे घर मा सब खाए पी के सोए गए बाटे। घर के पिछवारे यह बढ़िया अजोरी थिरकी बाटे, यही के अजोरे ही हम पढ़ लिए। दिन के तो हमार अम्मा छुट्टी नाहीं दियत है। ए हमार अम्मा, अगर हुआँ से हम्मे देखत होइउ ना, तो खुश जरूर होइउ, हमका आशीर्वाद दिहु। तोहार बिटिया तोहें कलेक्टर होई के जरूर देखाई, तोहार सपना जरूर पूरा करी। लाव हाली हाली पढ़ लियई, नहीं सबेर होइ जाई, हमार अम्मा उठ जाई तो और आफत आई जाई। अरे, ये तो वही लड़की है जिसके यहाँ मैं ट्यूशन पढ़ाने जाता हूँ। बेचारी, अरे, इतनी रात में आई है किताब लेकर पढ़ाई करने के लिए। अरे सुनो। जी सर, नमस्ते। अरे, इतनी रात को यहाँ पर पढ़ाई करने के लिए आई हो? हाँ सर जी, अब दिन में हमार महतारी छुट्टिए नाहीं देती हैं, दिन भर काम अरहुआए रहत ही, जरा सा किताब लइके बैठ जाओ तो जुरते अरहुआए दिए थी, किताब छोड़ लिए थी। चोराए के धरे रहन कितबिया, तो उहे रतिया के पढ़ित बाटे। हमहू जवन है कलेक्टर बने के तैयारी करित है। हमरे अम्मा के सपना रहा स्वर्गवासी, हमरे अम्मा स्वर्गवास होइ गई, लेकिन हम सपना जरूर पूरा करबे सर जी। हमका पढ़ाई करत बहुत अच्छा लागत है। गुड। अगर जिसके जज्बा हो, जुनून हो ना बेटा, तो वो इंसान एक बार जरूर सफल होता है। जाओ पढ़ाई करो, और जो चीज समझ में ना आए, हम रात को इसी समय आएंगे, हमसे पूछ लेना सब। लेकिन हाँ, किसी को पता नहीं चलना चाहिए। सर जी, केहू ना पता चले तबे तो ठीक है, हमरे अम्मा का तो पता ही न चले, नाहीं तो तुमका हजारन गारी सुनाई दी। अच्छा, इधर आओ, उस क्वेश्चन का आंसर इम्पोर्टेंट वाला हम समझा देते हैं। ठीक है सर जी, खोलती हूँ किताब। हाँ सुनो, तुम रोज इसी टाइम आ जाया करो, मैं तुम्हें रोज डेली आकर यहीं पर ट्यूशन पढ़ाऊंगा। मुझे फीस भी नहीं लेनी है तुमसे, ठीक? किसी लड़की का हम भला कर देंगे तो मुझे बहुत खुशी होगी। हाँ सर जी, इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट क्वेश्चन बताए दिया जाए और पूरी किताब तो हम रट लिए, पढ़ लिए ही तो है। हाँ हाँ, मैं तुम्हारी हेल्प कर रहा हूँ ना। अच्छा, तो तुमने कलेक्टर वाला फार्म डाल दिया कि नहीं? हाँ सर जी, डारेन चुपके से, हमरी अम्मा का पता नाहीं है। हाँ सर जी, सोची थे जल्दी जल्दी पढ़ाई कइ लिए, हमरी अम्मा का पता ना चले। बेटा, पास हो जाओगी, मेहनत कर रही हो तुम, पास हो जाओगी। सबेर होइ गया, चिरैया बोले लाग। एका हैजा काटे कौआ कहीं नहीं, हमरे खोपड़ी पर काँव, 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 काँव लगाए है। लागत है उठइन क परी, होइ गया सबेर। हैजा काटा ही काँव, काँव लगाए है, पूरी नींद भंग कइ दिहिस। रही तनिका भर नींद आए रही, रात भर तो मच्छर नोचिन ही। हट, हट, जा यहाँ से, जा, जा। का जनी काँव, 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 काँव ही लगाए है। गवा जाई देखी हमरे सवत के बिटिया उठी कि नाई उठी। मोटकी, ए बिटियावा, तनका चाह वाह बनवाई लेई, लइके आवे पी। का चली हम कुल्ला पानी कइ लेई। नानी हमरे अबही सोए के नाई उठी, लागत बा जगवही क परी। ओका बर्तन सब परा है। देखी तो जाई के भला, सबेरे सबेरे कौआ हमार नींद खराब कइ दिहिस। आए खटिया तो हियाँ खलिए परी है, अगर उठत तो जात कहाँ, चौका बर्तन तो घर मा करबे करत। दादा रे दादा, आज हमार महतारी तो हमसे पहिलवई उठी गए। हम सोचे रहन रात भर पढ़ाई किहा हयन और तनिका भर सूती जाबे, तो महतारी हमार जानी ना पाई, लेकिन हम सुतहू ना पाएन, वो आई गए। कवन बहाना करी, हाथे में किताबो है, जल्दी से एका वही लंग बहाए देई, फिर वही लागे बाद में उठाए ले जाब। कहाँ का गए रहिस रे? खटिया खाली है। बड़ी जल्दी आज तोर सबेर होई गए। अम्मा सबेरे उठ गए रहन तो हम कहन जाई भैंस गोरू बांध आई और गोबर पानी फेंक आई, तो वहीं रह गए ना। चल ठीक भा, आइस तो एक काम कर, चौका बर्तन कइ ले, ओकरे बाद में हियन तब खाना पानी बनाओ। हमरे बिटिया कहियन ट्यूशन पढ़ावे वाले मास्टर आई जइहें अब, ठीक है? ओकरे बाद कॉलेज जाई। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, ठीक है, हम कइ लीत है। बाप रे बाप, आज बच गए, नाहीं तो आज पकड़ी जाई। अब कौनो विधि से 2-4 महीना और पढ़ाई कइ लेई, चोराए चोराए हमका पढ़े के परत है, लेकिन पढ़ाई तो हम जरूर करबे। रात भर पढ़ाई किहे न, तनी नींद आवत है, का करी, 2 मिनट पढ़ लेई, तब फिर उठ के काम बूत करी। और देखो महारानी का, रात भर सोए के ना एक हानि है, जोन खर्राहटा लियती ही। मोट भैंसी उठी जा, पकड़ी तोहर कान नोच लियई। अरे अम्मा, बस थोड़ा नींद लाग रहा, जाई थे कुल काम करे। ए अम्मा, छोड़ दे हमार हाथ, नाई टूट जाई, छोड़ दे। फटाफट जाए कुल काम करो जल्दी से। जाई थे अम्मा, जाई थे है। आई है हियाँ नानी हमार सुआवे, जाई अपने बिटिया को जगाई देई, चाह नाश्ता करवाई देई, चाह नाश्ता करवाए के बाद मा तब फिर कॉलेज वॉलेज के तैयारी कइ लिए। हाली हाली बर्तन माज ली, ओकरे बाद में हियाँ चली रोटी दाना बनाई ली। अम्मा हमार हाथ मीज दिहित, बहुत पिरात बा। हमार किस्मत देखो, तोहार किस्मत देखो। बिटिया रे। हाँ हमारी अम्मा, बोल। अरे बिटिया, पैसा ले ले और बहिरे बढ़िया अपने मन के लइके खाए लिहू। घर के खाना लइ जाए के जरूरत नाई है भाई, बनौ नाई है। सुन, 5-6 महीना होइगा तोका ट्यूशन पढ़वावत, कुछ आवा गवा कि नाही? अरे अम्मा, बस पेपर दिए वाली हन कलेक्टर साहेबा के, ओकरे बाद तोहार बिटिया कलेक्टर बन जाई, कलेक्टर। हमार बिटिया कलेक्टर बन जाए, बस ओकरे बाद हमरे सब जनी बढ़िया फोर व्हीलर में बैठ के घूमा जाई। हाँ अम्मा, तब और का, फोर व्हीलर तो हमका मिलबे करी सरकारी। बिटिया जा, नाहीं तो देर होइ जाई। और कौने दिन पेपर परी कलेक्टर वाला? अम्मा भुलाई गई, परसों तो है। ठीक है अम्मा, हम चलित है, बाय बाय। देखियो मोटका, हमार बिटिया कलेक्टर बनी, कलेक्टर, और तू घर का नौकरानी बनियो, नौकरानी। बड़की कलेक्टर बने चली हैं, पढ़ाई लिखाई करत हैं चुप्पे चुप्पे, अपने महतरियो के सपना पूरा करिहैं। मेरा होता है अपने महतारी खाई गइन, अगर तोहरे जैसन कलेक्टराइन बने लगिहैं मनहूस ना, तो ई दुनिया खत्मे होइ जाई। इतनी बढ़िया तोहार किस्मत होत ना, तो तोहार महतारी आज जिंदा होत, जिंदा। दादा रे दादा, परसों हमार पेपर बाटे, देखो कह विध हम पेपर दिए जाइत बाटे, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत। सीमा बिटिया, ए सीमा बिटिया। नमस्ते, कुछ हेल्प चाहत रहा आपके। ए सीमा, फार्म तो डलवा दिया था तुम्हारा, तैयारी करी कि नहीं? परसों तुम्हारा पेपर है। अरे वही बारे में तो बात करे रहा सर, वो तो परसों पेपर है, लेकिन कौनी तरह हम जाई? हमरे लगे किराया ओरावा तो कुछ है नहीं, अम्मा देबो ना करी। वही नाते कहित है सर कि कुछ हेल्प कई दिया जात। काम करना कि तुम गांव से बाहर निकल आना, मैं ले चलूंगा तुम्हारा पेपर दिलाकर फिर लाऊंगा, टाइम से घर पर भी छोड़ दूंगा। का बात है ट्यूशन वाले मास्टर साहब, आज सबेरे सबेरे हमरे घर मा? हाँ, मैं सोच रहा था कि महीना पूरा हो गया है और आपने फीस नहीं दिया, तो इधर से गुजर रहा था तो सोचा आपसे फीस लेते चलूं। अरे मास्टर साहब, 2 दिन और रुक जाते हो, जौन पैसा कौड़ी रहा तौन हमार बिटिया अभी के कॉलेज गए तो कुल लइके चली गए। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, मैं चलता हूँ। सर जी थोड़े हमार साथ दे दीहिन तो हमार पढ़ाई पूरा होई के, कौनो मेर के पेपर दे दी तो भगवान हमार साथ जरूर देहैं। बस हमार बिटिया कौनो मेर से कलेक्टराइन बनी जाए। अरे यार, ई का कहत हो, तू तो हमसे प्यार करत रहे हो। 10,000 रुपया न देबो तो तोहार जितनी फोटो हमरे पास है ना, सब वायरल कर देबो, वायरल। फोटो वायरल करबो हमार? तो हम वायरल करबे करबे तोहार फोटो। काहे हमका मारियो? निकालो मोबाइल। तुमका पता है परसों हमार कलेक्टर के पेपर है, जो बन गए कलेक्टर ना तो तुमका ऐसा सुधारब कि काव बताई। प्यार के नाम पर इतना बड़ा धोखाधड़ी, ब्लैकमेल करे चले हुए हमका। हमरे तो हंसी आवत है, पढ़ाई लिखाई की हुए कलेक्टर बने वाली कि कलेक्टर ही बनबो। देखो तोहार कवन हाल करी का है। अरे बाप रे बाप, कहूँ सही में सचिनवा हमार फोटो न वायरल कर दिए। चली पहले अपने पेपरे का तैयारी करी हम। तो आज हमार बिटिया गए कलेक्टर के पेपर दिए। हे मोटकी कहाँ चली गए? लागत है भैंस वैंस खोल के लइ गए चरावे। अरे छोटकी। आओ काकी बैठो, चाह बनाए के पियाई? बनाए के पियाई दे। कहा नहीं कहाँ गए तोर मोटकी बिटिया, नाई देखात है। अरे काकी, ओकर नाम न लिया करो मनहूस के। गए हुई कहूँ भैंस वैंस खोल के लइके चरावे। सबेरे सबेरे खाना पानी बनाए धई के और बर्तन उर्तन माज के गई ही। हमार बिटिया गई ही काकी कलेक्टराइन के पेपर दिए। हाँ, पास होइ जाई तो बढ़िया बैठ के तुमहू कहियन फोर व्हीलर मा घुमाई। अब बहिनी आजे बन जाई कलेक्टर, पास होइ जाई तो। शायद बहुत तगड़ा काम हुआ था, ऑनलाइन सब पता चल जाता है कि के पास भवा के फेल। अच्छा अच्छा बहिनी, ये तो बहुत बढ़िया बात है। अम्मा हो, ए अम्मा, दुआरे निकर के आव ऐसी। अच्छा बहिनी, तोहार बिटिया कलेक्टर बनी गए। चली बहिनी, स्वागत करी जल्दी चल के। अरे मरी मैया, सौतियल बिटिया बनी गए कलेक्टर, तो हमार बिटिया का करत रही फिर? ए अम्मा, हमका कुछ अउते नाहीं रहा पेपर महिया, तो हम फेल होइ गयन। क्या हुआ, सौतेली बेटी को कलेक्टर बना देखकर अच्छा नहीं लगा क्या? अरे मास्टर साहब, ये का है? अब कहूँ हमरे सबका निकारी ना होइ जाए यह घर से। बिल्कुल, सौतेली बेटी तुम्हारी इतनी अच्छी थी पढ़ने में, पर पढ़ने नहीं देती थी, और अपनी बेटी कुछ नहीं जानती थी, पर उसको कोचिंग भी लगवा दिया था, फिर भी फेल हो गई। ए दीदी, हमका माफ कर दियो दीदी हो। दीदी, हमका हमार बॉयफ्रेंड ब्लैकमेल करता है, छोड़वाए दियो, छोड़वाए दियो हमका। आई गे दोनों महतारी बिटिया का अकिल ठिकाने। अब तुम्हारी बहन कलेक्टर बन गई है ना, इसलिए दीदी दीदी कर रही हो, वरना बोलती नहीं थी उससे। हमारी सीमा है ही इतनी अच्छी, करेगी पूरे गांव की हेल्प ये, तो तुम्हारी क्यों नहीं करेगी? तुम तो घर वाले हो। जाओ, सौतेली हो तो क्या हुआ, उसकी माँ हो, जा करके आरती की थाली लेकर आओ और उसका स्वागत करो। हाँ मास्टर साहब, ठीक है कहो, अब तो हमार बिटिया आई गई, बिटिया जाइत है आरती की थाली जल्दी से लेके आइत है। देखा, सौतेली माँ भी बन गई अपनी माँ कलेक्टर बनते ही। इसके बाद तो ऐसा नहीं करोगी अपनी लड़की के साथ? अरे नाही, यही मेर काहे करबे मास्टर साहब, भले हमार सौतियर बिटिया हुए, बन तो गए कलेक्टर। और या जौन हमार सग्गी बिटिया रही, जेका इतना मानेन जानेन, उ कुछ ना कह पाइस और बदनामीन कराए दिहिस। हाँ बिटिया, वहीं खड़ी रहो, तोहार आरती के थरिया ले आई, स्वागत कइ दी, तब अंदर आयो। ए सीमा बिटिया, हमका माफ कइ दियो, तोरे साथे गलत तो बहुत किहन, लेकिन अब तोहार सेवा करबे, सेवा। माफी क्या मांग रही हो? जल्दी से इसकी आरती उतारो, घर में ले जाओ, अच्छे अच्छे पकवान बनवाओ और पूरे गांव में भंडारा करो। सही कहो मास्टर साहब, बड़े खुशी का मौका है। हम तो सोचे रहन हमार बिटिया बनी, लेकिन तो सौतियल बिटिया बनि गए, लेकिन कौनो बात नाई है। लेकिन बिटिया हमका माफ कइ दियो, हमें बहुत खुशी है। ओम जय कलेक्टर साहिबा, ओम जय कलेक्टर साहिबा, तुमको निस दिन पूजे मैं, जय हो कलेक्टर साहिबा। तो भैया बाबू बहिनी लोग, गलती तो करबे किहन सौतियल महतारी बनि के, लेकिन आप लोग का वीडियो कैसन लाग बतायो जरूर। और आराध्या कार्टून 9161 हमरे चैनल के नाव है, चैनल का सब्सक्राइब जरूर कइ लिहो और ओकरे बाद मा वीडियो का लाइक कइ दिहो, प्यारा सा कमेंट एक ठो कइ दिहो।